हे बड़की जीजी, देखो कितना बढ़िया सगवा फुलान है। हाँ रे, कितना बढ़िया हुए, केकर खेतवा हुए? लागत है दखिनहिया के बोइन है का एका? नहीं जीजी, चटकीला चाची के हुए। दखिनहा जीजी कहे रहन, चलो बेथुआ सरसों देखा जाए, सरसों खेते में बेथुआ मिल जाती तो सरपैता खावा जात। बड़ा मन कहत है सरपैता खाए के। अभी हल्की हल्की ठंडी होत है, बड़ा मन कहत है। सगवा मिल जात तो साग भात एक दिन खाई लेतन, मुरई कहूँ खा लेतन। हैं, तब बहुत मजा आई जात खाए में। हे, लहसुन धनिया के पाती, एनके चटकीला के बोआ रहा, के जनी कहाँ बोआ है, देखात नाई है, नाई तूरी लेतन तो चटनी बनौतन, और तनी भर भुजिया चाउर धरा रहा, भुजाए लेतन, तो भूजा खाए को हुआ। चलो जीजी, अपने लोग करा जाए, अभी नाई, नाई दखिनहा जीजी, का जनी कहाँ रह गई। ये जीजी, ये ठो कोनो ब्याहे ब्याहे गीत गवती हो। हाँ, गाय दी थे, लाओ कलसा गोठे वाला गाना गाय दी। बियाह में पहले कलसवे गोठा जात है। कहवा के कलसा और कहवा के पानी जी, कहवा से बुआवे कलसा गोठावे जी। कुम्हरे घर से कलसा आवे, गंगा जल से पानी जी, ससुरे से बुआवे कलसा गोठावे जी। दुआरे से उठे बाबा मड़हा में ठड़े जी, कब लेबू मोरी बेटी कलसा गोठाई जी, कब लेबू मोरी बेटी कलसा गोठाई जी। यतनी बचन सुनी बुआ मुस्कानी जी, कुछ नहीं लेबे बाबा कलसा गोठाई जी, कुछ नहीं लेबे बाबा कलसा गोठाई जी। बना रहे हमर भैया और भतीजा जी, भरल रहे हमर मड़हा दुआरे जी। दुआरा से ठड़े भैया मड़ही में ठड़े जी, कब लेबू मोरी बहिनी कलसा गोठाई जी, कब लेबू मोरी बहिनी कलसा गोठाई जी। यतरी बचन सुनी बहिनी मुस्कानी जी, नहीं चाही भैया कुछ कलसा गोठाई जी, नहीं चाही भैया कुछ कलसा गोठाई जी। ये जीजी, एहसाई थी न्योता करत करत बहुत जियरा एकदम कचान है। हैं, एको दिन घर के खाब बदा नहीं होत है। कहूँ सोहगैली खाए जाओ, कहूँ भतवान, कहूँ ई, कहूँ ऊ, कहूँ केहू के बर्थडे, बहुत न्योता है बहिनी। कहूँ केहू के बेटा के तिलक, कहूँ बिटिया के बियाह, बहुत न्योता है यह महीनवा में बहिनी। अरे तो बढ़िया है तुहार, तब रहाई दियो, जौन सगवा तू खोटे हो तौनो हम्मे दे दियो, है कि नहीं ललका बहिनी? हाय दादा, ये नहीं भतार काटो, देखो, मने हम यहाँ आए हैं साग चोरी करे, अब्बे कौनो देख ले तो गारी खाई, और जौन सगवा तूरे हन तौन चली इन्हें दे दी, बड़ी चतुर है नहीं है। हाँ, हे जीजी, सगवा खराब थोड़े न होत है, बनाए रहा कौनो दिन, अपन धई दियब, अपन कौनो दिन खाई लियब, जौन दिन दोपहरे उपहरे नाई गएन कहूँ न्योता खाए तौने दिन। अरे ललका, जानी थे बड़े छोटे जीव के ही, मजाक करत रहन हो। ये ललकी भतार काटी, ले एक मुँह, ले। का भवा दखिनहा जीजी, इतना कस के काहे मुड़वा मार दिहू हमरे? का रे दखिनहा भतार काटी, काहे बौरान हिस तै? का भय, बूढ़ा आज खाब पानी नाई दीन कि चार ठो गरिया नाई पायो? ए मोटका जीजी, ज्यादा तनी जिन बोला, जानी कि नहीं? हाँ, भैंस से मोटाई गऊ है, चराई चराई के खाए के, है नहीं तो हम कौनो चीज केहू के घरा देख लियब तो चलो ललका, चलो मोटका जीजी, कहब बताइब कि हे जीजी, वहाँ हम एका देख आए ना, चलो सबेरे चला जाई, तूरे चला जाई, खोइटे चला जाई। और मने तोहरे लोग सरसों के साग 2 दिन पहले हम कहे रहन, साग खाए के मन कहा था, और तोहरे लोग खुट्टे चलियो, हमें बतायो नहीं। हमार बुढ़िया देखिस तोहरे लोग का जात, जानी कि नाहीं पन्नी लिहा। हमार बुढ़िया कहिस, "जा, जा, तई उनके लोग के पीछे पीछे घूमत ही, पीछे पीछे घुमा करत है, आ तोहे गइन कुल मिली कुछ चोरावे, बताई नहीं चोरौधा लावे गइन। बताओ तो हमार दिमाग ना खराब हुई? ये दखिनहा, ज्यादा बेसी ना बोलियो, नहीं पकड़ मुँह पाछे कर देत तहार। जानिउ कि नहीं, ज्यादा बड़ी बूढ़ा वाली आई हो। संझा से लेके सबेरे तक बूढ़ा चुगली करी, आज बड़ी बूढ़ा वाली भा है। ए जीजी, ज्यादा बोलियो ना, आज हमार दिमाग बहुत खराब है, नहीं मार मूर देब तो फिर इहे कहिए सब जेठान का मार दिहिन अपने। तुहार माई दूध पिया हुआ तो मार देखाओ हमें, बूत हुआ तो मार चल हमें, देखी हम। पतरे की, पकड़ टेंगरिया बहाई दे हो जाबू। ए, हमें पतरे गुने ना जानियो, उठाए का बे ढकेल दे, वहीं घुसमुड़ जाबू। मोट के हऊ हौला रायस, उठियो ना पैबू। ले मोटकी, ले, औरो कूदी का? कूद कूद तहार लिदिया निकाल दिया। और बताओ, और कूदी? रह दियो दखिनहा, रह दियो। अरे राम रे, अरे राम रे, हम चुप हो जाम तो कुछ ना बोलब, रह दे, रह दे, अब ना मार पतरी की। ये दखिनहा, पगला नहीं हो, जीजी के तरह मारत ही तू। रह दियो, झगड़ा तो झगड़ा मुँह से करो, आ हाथे से काहे बाजत हो?